बूढ़ा के साथ जाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। हावड़ा से चल के आएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। ठीक है, बूढ़ा के साथ जाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। हावड़ा से चल के आएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। पहिला पर्व उठाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। पहिला पर्व उठाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। छोटे बेबी बांध दियो, चलनी भी तान दियो, हरा हरा गन्ना बेबी खेतवा से आन दियो, ठीक है। हाँ ठीक है, छोटे बेबी बांध दियो, चलनी भी तान दियो, हरा हरा गन्ना बेबी खेतवा से आन दियो, ठीक है। थारी मा पिसान लियो, आटा हमहीं सान लियो, बूढ़ा के हाथ जरी जाए, ठेकुआ भी हमहीं छान लियो, ठीक है। थारी मा पिसान लियो, आटा हमहीं सान लियो, बूढ़ा के हाथ जरी जाए, ठेकुआ भी हमहीं छान लियो, ठीक है। बूढ़ा हमार बुढ़ाए गइन, अब उनका न ढेर खटाएंगे, ठीक है। बूढ़ा हमार बुढ़ाए गइन, अब उनका न ढेर खटाएंगे, ठीक है। हावड़ा से चल के आएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। हावड़ा से चल के आएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। फल गिन गिन लिहा, कपड़ा रंगीन लिहा, ठीक है। फल गिन गिन लिहा, कपड़ा रंगीन लिहा, ठीक है। सब कुछ लिख लिहा, मनवा मा भीख लिहा, पियरी न पहिने आई, बूढ़ा से सीख लिहा, ठीक है। सब कुछ लिख लिहा, मनवा मा भीख लिहा, पियरी न पहिने आई, बूढ़ा से सीख लिहा, ठीक है। बूढ़ा के साथ जाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। हो बूढ़ा के साथ जाएंगे, छपरा छठ मनाएंगे, ठीक है। अरे बहिनी दखिनहा, चला चली देखी मोटकी सोत बिया, ओका जगाए ली। नाहीं बूढ़ा भेजे हिन बुलावे का, अब्बा बुढ़िया आ जाए तो नसवे मोटकी जाती चार गारी चार बात सुनाए। हाँ बहिनी ललको, चला देखी जगाई तो। ई मोटकी कानी केतना सोवत है, यही जाती अपने सबका चार गारी चार बात हरदम सुने के मिलत है। चला अब्बा आज मोटको के बताई थी। अबहिन तान 8 बजे जौन सोवत हैं। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, उठबू? बूढ़ा बुलावत हैं, चला चली छठ के पूजवा करे। अबहिन तान सोवत है, उठी जा। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे उठबू कि ना उठबू? बूढ़ा भेजे हैं बुलावे का हमरे सबका, पूजा करे का देर होत बाटे, बैठी हैं हुआँ। अब्बा ना आए तब्बे तोरे जाती हमरे सबका चार गारी चार बात सुने के मिले। ई मोटकी गदहिया कानी केतनी सोवत है, यही जाती जौन बाटे हरदम चार बात चार गारी सुने के मिलत है। हे मोटकी गदहिया, हे भैंसिया मोटकी, उठ जा रे उठ। हे मोटकी भतार काटी, भैंसिया गदहिया, चलबी कि ना चलबी? उठ जा हुआँ, बूढ़ा बहुत तेज गुस्सान हइन। का बा रे दखिनाही भतार काटी? तहारी जौन दुइनो जुलबुलिया बाटे पकड़ के उखाड़ लेबे भतार काटो। काहे कहित रे हमका मोटकी? बताओ। भतार काटो, मोट के हो गया है ना। अरे मोरी मैया हो, तो लागत बा मोटकी जागत रही सुन लिही। अरे अब बपई रे बपई, लागत बा अब कुछ दूसरे दिमाग चलावे के पड़ी। अरे भतार काटो, एको दिन न खवावे का न पियावे का, मोटकी गदहिया बनाई है। पकड़ के ही हुमकम भतार काटो, जुलबुलिया उखड़ गए तहार पूरा। अरे बड़की जिज्जी, हम थोरो तुमका यस कहत रहन, वह बुढ़िया जौन बाटे तुमका ऐसन गरियावत रही, तो हम उहे तुमका बतावत रहन। अरे सही में बहिनी दखिनहा, बुढ़िया बिगड़ गई बा एकदम से। अरे मोरी बपई हो, लागत बा आज तो हमार भद्दराई बाटे। अच्छा बहिनी ललको, बताओ इनका बुढ़िया बिगड़ गई बा कि ना? हम ना जनते, हाँ बता देत है, मारी हमार आँख फूट गए। अब जौन बाटे तू देखबो है ना कुछ। अरे बहिनी ललको, कैसन हमार हथवा तोरे पिछवा लाग गा? अरे बहिनी देखे ना है, का करी? अरे हिया का हुअत बा रे तीनों नानी, हिया का करती भतार काटो? तोरे दुइनो जनी भेजन हिया बुलावे का, भतार काटो ही तुहू दुइनो नानी रही गयू। करे मोटकी इतना बजल सोवाई होए? अरे बहिनी ललको, लागत बा बुढ़िया आई है, बतायू ना बहिनी, अखियन तोरे मार दे है, नहीं तब्बे हमार भद्दरे उतार ले। अरे बहिनी ललको, बतायू ना, चुप्पे रही एकदम। अरे बहिनी का बताई, ये बुढ़िया यस बोली बौलात है, दहिया एकदम जल के अंगार हो जाते हैं, अंगार। मन कहा इनका बूढ़ो का है, चढ़ी बैठी, मारी इनके ई जौन चश्मा उश्मा लगाए हैं, जाए फूट। लेकिन का बताई बहिनी, हमहू हई मजबूर। का रे मोटकी, तैका ना सुनात बा बहिन, चलबी कि ना चलबी छठ माई के पूजा करे? तू का अलग से कहे परे का मोटको? नाही अम्मा, चलबे काहे ना, का करी, आँख लाग गई रही, थोड़ी सोई गएन, चलब काहे ना छठ माई के पूजा करे, चला। अरे बहिनी, देखी ना, आई गई, कहाँ बूढ़ा रुक गई ना बहिन, तान ना आई। देखत हो यहाँ सब बुआ आई गई, मौसी आई गई, सब जनी आई गई, उन्हीं से बची हैं। अरे बड़की जिज्जी वही रही, हम रुक गई, आवत हुई हैं। अब जनती नहीं, बूढ़ा धीरे धीरे आई हैं, अपने सोन जल्दी जल्दी चली आए। का रे मोटकी, इतनी जल्दी चली आइस तैं? ललकी छोटकी पतोहिया के ना बुलाइस? बहुत एकदम तैं दिमाग खराब कर देहिस हमार, एका जान लिहिस। अकेले अकेले जौन चली आइस, अब वो अकेले कैसे ना आए बताओ? अरे बहिनी, देखत है, ये बुढ़िया हमहिन का देख के जरा करत हरदम, मैं जरत एकदम का बताई। रुका बहिनी, जाई देखी ललको बहिनी के अपने गोहराई। अरे बहिनी, ललको आई है, हम तो तुहिन का बस बलवहिन आवत रहे। ये बुढ़िया जौन बाटे, ये हमका देख के हरदम जरा करत। कहत बाटे, कहाँ गइन ललको, छोटकी पतोहिया हमार, काहे ओका ना बुलाए के लाई? नाही आइ गए बड़की जिज्जी, भुलाइ गए नहीं रहिया महन, तबे देर होइ गए। अब आइ ना रहे हियाँ कहियो घटवा पल्ले छठी माई के, तो एक मारा देर होइ गए। देखा बहिनी, एक बार छठ मैया के जयकारा लगाए के छठ मैया के पूजा शुरू करत जा, बहुत देर होइ गए बाटे। बोलो छठी मैया की जय। का रे मोटकी, खाए वाए ना आहिस का कल यहाँ परसों से? बोली ना निकलती बा तोरे मोटको। देखत हो बहिनी ललका, इतनी तेज से बोलत है, लेकिन ई बुढ़िया जौन बाटे, ई हमहिन का देख के जरत है हरदम में। और इनका देख के हमार एकदम जान जा खूने खौलत है। अब का बताई, छठी मैया पूजा करे आई, बनाए कहीं इनका हुमुक दीद ना, सही हो जाती। हे बूढ़ा टूढ़ा, हरदम हमका बोला ना करा, चार मनई के बीच में बेइज्जती हमार करावत है, जानी कि ना? छठी मैया पूजा करे आए हो कि झगड़ा करे आए हो? कहवा ए छठी मैया के नैहर, कहवा ए ससुर हो? कहवा ए छठी मैया के नैहर, कहवा ए ससुर हो? छठी कौने बिरिछ तरे उपजै सखीन सब पूजई हो, सखीन सब पूजई हो। छठी कौने बिरिछ तरे उपजै सखीन सब पूजई हो, कि सखीन सब पूजई हो। गोकुला में छठी मैया के नैहर, मथुरा में ससुर हो। गोकुला में छठ मई के नैहर, मथुरा में ससुर हो। छठ महुआ बिरिछ तरे उपजै, सखिन सब पूजई हो, कि सखिन सब पूजई हो। छठ महुआ बिरिछ तरे उपजै, सखिन सब पूजई हो, सखिन सब पूजई हो। केहू का दिहिउ मैया दुई लाल, केहू का चार लाल, केहू का चार लाल हो। केहू का दिहिउ मैया दुई लाल, केहू का चार लाल, केहू का चार लाल हो। मैया हमहूँ बझनिया रहे, ठाढ़ हमही नाही चितवई, हमही नाही चितवई हो। मैया हमहूँ बझनिया रहे, ठाढ़ हमही नाही चितवई, हमही नाही चितवई हो। जाऊ ना बेटी अपने घरे, अपने ससुर घरे, अपने ससुर घरे हो। जाऊ ना बेटी अपने घरे, अपने ससुर घरे हो। बेटी आजू के नवे महीनवा, लालन तोहरे होइहैं, लालन तोहरे होइहैं हो। बेटी आजू के नवे महीनवा, गोदिया में लइके ललनवा बझनिया छठ पूजई, बझनिया छठ पूजई हो। निहुर निहुर गाँठ डाले त छठी के मनावई, त छठी के मनावई हो। निहुर निहुर गाँठ डाले त छठी के मनावई, त छठी के मनावई हो। माई मुख भरि देतू आशीष अमर रही ललनवा, आशीष अमर रही ललनवा हो। माई मुख भरि देतू आशीष अमर रही ललनवा, अमर रही ललनवा हो। बोलो छठ मैया की जय। दीदी लोग, बहनी लोग, चाची लोग, ऐसे रोज नई नई वीडियो देखने के लिए हमारे सत्या चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।